या पुरबहा, पुरबहा हो, मुड़वा ऊपर उठाओ यार, तो बताई एक बात हम तुहें। काहे शरमाई गई है, आय? हम कहेन काउ है तुहें कि शरमाई गई है? अरे शरमाए नाई हन हो, कैसे देखाई परेउ? हमार जियरा भर एकदम घबरात है, कुछु नाई कहे के मन कहत है। हम इहे सोचित हन, कब यहाँ से भाग के चलबो हमरे सथवा, कब यहाँ से भाग के चलबो हमरे सथवा। इहे हमरे जियरा मा घूम घूम आवत है, और तू कुछ सासे डकार नाई लियत हो कि सास डकार लइ लियो। अच्छा, तो तू पहिले एक फिल्मी वाला गाना सुनाओ, ओकरे बाद मा हम आगे फैसला करित हन, ठीक है? चेहरा क्या देखते हो, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी मोहब्बत में है कितना असर है, देखो ना, कितना असर है, देखो ना। चेहरा क्या देखती हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी मोहब्बत में है कितना असर है, देखो ना, कितना असर है, देखो ना। देखो पुरबहा, जितने तू हमें मानत जानत हिउ, उतने हम तुहें मानित हन। कम नाई है वहमें कि कम हुआ एक्कौ इंची, न एक्कौ तिल कम है। ठीक है, चलो हमरे यहीं लुकाए के मड़ई मा रहा जाई। ठीक है, अब हम कहूँ नाई जाबे। अच्छा ठीक है, यहरिन बगलिया होई के आओ, बतुआओ, त कुछ समझ में आवे कि केतना तू हम्मे चाहत हौ, केतना नाई चाहत हौ। अच्छा, हम्मे एक बात बताओ, आज हमरे तो भाग के चलित हन, हैं? तुहें हम भगाई के लइके जाइत हन, लेकिन काल घरी मोटका ललका दखिनहा जान पइहैं, अब बनवारी सुखे जान पइहैं, त कवन हाल होई? हैं, बताओ हम्मे, कवन हलिया होई? मने हमरन का गउँवा मा रहै दीहैं कि नाई रहै दीहैं? अरे चुपान रहो यार, का तू दुनिया क बकवास करे लागत हयू? जब तुहसे कहित हन आपन मुँह बंद राखो, बंद राखो, लेकिन तू मानत नाई। जवन होई, जवन होई, जवन हम देख लेबे, तू चुपाने रहो। ठीक है, तब और का, हम चुपाने रहबे। भैया लोग, जैसे एक ठो कहावत कहा रहा कि प्रीत लागे गदही से तो परी कवन चीज हुए, वह हाल हमार है। इतना सुन्नर मर्द हमार रहा, आपन मर्द छोड़ के यह छछुंदर जैसे मर्द से हम बियाह करे जाइत हन भागी के। बताओ ले, हाल यही मेर के हुए के चाही? लेकिन नहीं, दिल लगाए लिहे हन ना, यही के नाते नाई छोड़ मिलत है। उनसे दिल नाई लगाए रहन, वैसे खाली टाइम पास किहे रहन, टाइम पास। जीजी हो, या जीजी, अरे घरा महकी निकरबो? जहाँ देखत हूँ दादा, गउँवा मा आग लाग गए, और तुम्हें कुछ पता ही नहीं चलत है बपई। का भवा हो ललका दखिनही, का भवा? काहे इतना तेज तेज से तोहरे पचन चिल्लात हयू? अरे हमार जीजी, अब हम तुमसे का बताई? निरहुआ लइके भाग गवा पुरबहिया के। अरे ई कैसे हो? रतिया मा झगड़ा वगड़ा भई रहा का? हैं? अरे नाही जीजी, झगड़ा वगड़ा नाही भई रहा। पहिलेन से फंसा रहा, आवत रहा, जात रहा, बोलत रहा, बतुआत रहा। अब आज घरी हम कौनो कामे के नाही हिन जीजी, कौनो कामे के नाही हिन। अच्छा रुक जाओ, रुक जाओ, बड़े जने तोहरे बलाइत हन, और निरहू ओका बलाइत हन, कलुआ बलाइत हन। तोहरे दोनों जने टेंशन ना लियो, अब्बे सब टेंशन I के पुलिस दरोगा करी फैसला, ठीक है? कि आखिर कहाँ गई भगाई के लइके तोहरे मर्दे का। ए कलुआ, कलुआ रे, कहाँ है बनवारी? बला, बला बनवारी के यही लागे, पुलिस के लगे फोन लगावे, बलाए पुलिस। का हुआ हो मोटकना? काहे तू इतना हल्ला गिदीर किहे हियो? का भवा? आई बाबा भवानी पर आई जाई दादा, अभी तू नहीं जान पायो है। का भवा? अरे हम जनबै करित, तौ पूछै जाइत। का भवा बताओ कुछ हमहू के। अरे बनवारी, नहीं जानत हो, नहीं जानत हो बाबू। अरे पुरबहिया लइके भाग गई निरहू का, निरहू के लइके भाग गई। यही से नहीं भतार काटी केतना उ रहा कि आपन मर्द छोड़ के दूसरे मर्द के पीछे दीवाना होई गई। तो ऐसन करो कि तनी थनवा पर पुलिस लगाई के बुलाओ तो पुलिस, ठीक है? पुलिसवन के लगे जब फोनवा लगाई के बुलाइबो, तब वन्हरे हेरिहे, चार डंडा परी वन्हन के पिछवाड़वा पे, तब वन्हन के ठिकाने पाई दिमकवा। हाँ, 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 अरे हम नाई लगाइब दादा, हमार वैसे पुलिस के नाम सुनित हन तो परान निकरत है, और तू कहत हू पुलिस के लगे फोन लगावो, हम नाई लगाई पाइब। मटकना वैसन है कि तू ही लगावो। ठीक है, ठीक है, ठीक है, तब और का, हम ही लगाइत हन। हेलो साहेब, नमस्ते। तनी बनवारी के घरा जल्दी से चला आओ, बहुत इमरजेंसी, इमरजेंसी काम है। अबहीं के अबहीं चला आओ। ले कल्लू, ले जाओ मोबाइल धइ के आओ। साहेब आवत हैं, अबहीं के अबहीं पहुँचत हैं। अब वह फैसला करिहैं। हाँ, ये बताओ, बनवारी का घर यही है? हाँ साहेब, हाँ, इहे हुए, आवा जाए, आवा जाए साहेब, आवा जाए। साहेब, हमें ई बताओ, आज हमें फैसला चाही, फैसला चाही साहेब, फैसला चाही, और हम नाई जानित हन। हाँ, बताओ तो सही, क्या हुआ है? साहेब, देख लियो, देख लियो साहेब, हमरे मर्दे का पुरबहा भगाए लइ गई हैं, आपन मर्द छोड़ दीहिन है, तो ई कौनो इंसाफी काम हुए? आखिर काहे हमरे मर्दे का भगाए के लइके गई? ई फैसला तू करो, तू करो साहेब, तू करो, और हम नाई जानित हन, तू ही तो फैसला कइके तब यहाँ से जाए के पड़ी। मोटरसाइकिल बंद कर दियो, चाबी निकाल दियो। हाँ साहेब, हाँ, हम्मे फैसला चाही, और हम कुछ नाई जानित हन। जब्बे हुआ था, जब्बे ऐसे हम्मे दुख मिलत है साहेब, तो हम्मे फैसला चाही, आज हम्मे फैसला दइके तब जायो। अच्छा ठीक है, ठीक है, तुम लोग टेंशन मत लो और थाने पे आओ, उसके बाद में तुम लोगों को फैसला मिल जाएगा। ठीक, अब मैं चलता हूँ थाने पे और तुम लोग आओ किसी साधन से। ठीक है साहेब, ठीक है, चला जाए अपना, अब पीछे हमरे पचा ना आवा जात है, चला जाए।